सहूर सिखाए रही। बतिया सही है, कुल बड़ रहनी ना, सास का दर्जा देत रहनी जैसे। भगवान करे ऐसा ननद सबके दे, लेकिन हमन लोग चाल खेल दिए। जाए दे, जब हमन लोग के सास ससुर ना रहे ना, नहीं हमन दिमाग खराब हो गल। ई ना सब गोजी, डंडा, जूता, चप्पल, ये सब छोड़ देले। हम झाड़ू मारब तो झाड़ू मराई, खाना बनाई तो खाना बनी, गोरुआरे जा तो गोरुआरे होई। सबके ना जगर में आग लगल है, केउ नहीं करे चाहत। चप्पलवा कमरे के हाथ टूट गल है, फेंक देले से। का हम बताई, झाड़ू साड़ू केउ ना मार सकला। गोरी करलू खेल, लगावावलू तेल, लेला है कलहू मेल सोनार नावा से, सोनार नावा से हो, सोनार नावा से हो, सोनार नावा से। अरे, का भल दीदी? ई झोटवा खोल के कैसे हऊ? परंपरा भुला गइल का? आय? हमार माई मर गइल, ओकर फायदा तू उठावत हू? नहीं दीदी, नहीं। झोटा खोल के। नहीं, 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 दीदी, नहीं, दीदी, मुँह तो मेरा, मुँह तो मेरा। गाँव समाज चच्चा बाप हमार देखत हन, कहियन कैसन होइ गइल, आय? मन तो लोग बड़ा देखत हो गए। अब बड़की कैसे रहा है? बड़की दीदी ऐसे रहे। हाँ, तो तोके ऐसे ना कह जाला, हाँ? बहुत बाजूबंद मशहूर तुम्हारे। बतावा के धूप। लगाई दीदी, आज कान पकड़ के कबो कहाँ ना, ये तुरंत झाड़ू लगा के और तुरंत चलवा तू दुआ, कब जाला कि गोरुआरे जाए काम करे तो ऐसे घूरी देबे। नहीं दीदी, बड़की दीदी पहले गोरुआरे हम जाते रहे बर्तन मांजे। हाँ, बर्तन मांज। अब गाना ना, सिंगिंग बहुत कर कर, शिल्पी राज बने के तोरा आज हुआ बस, शिल्पी राज बनबी? नहीं। तू लड़का मतारी हो गया, तू शिल्पी राज बन। नहीं दीदी, सीधा। नहीं, नहीं दीदी, जल्दी झाड़ू मारो। हाँ, चल, जल्दी कर फट दे। कितना जिंदगी नरक कर देले। ये कुकुरिया ना, भतारे करे के ना लगल है। ये आइला खूंटा पूजे ले। या भौजाई पे दावा दिखावा, तो साल भर भीतर जब कूट जब नहीं, तब नहीं करनी है। हमार दीदी बेचारा आज तक कबो हम ऐसे ना कर ली, जितना ये हमार दुर्गुण करत है, माई बन के। तो जल्दी से बटन ले, खूंटा नहीं देखा तो। दीदी के लगे जा तो। हे माई। का बिट्टी? तू नाय समझत हो, हमरे एक ननद आए बना ना। हाँ। एकदम ही कपारे पे काव, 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 काव करत बाटे। अबही ना गई तहार नंदिया बिट्टी? अरे का बताई, इतना परेशान होइ गई ओकरे बिना ना। हाँ। कि ओके देख ले तो खनवा ना घोटात गटैया में। का करबू ए बिटिया, सास ननद दउओ से बली होलन, त ऐसे बर्दाश्त कर लेवल करा। का करबू, शुरुआ से जान तो उ नारद ह ना, ससुरे ओकर लगत नहीं, अब वाला तोहरे लोग पर हुकुम जनावे। अरे हम तो कही कि अगर नारदपन इतने करे तो अपने ससुरवा में रह करती। इहा मुहवा के तेज है ना, यही से ससुरवा में ठेकान ना लगत है ना, भौजाई से दावा देखावत है। अगर नैहरे में कोई दावा देखावत है, ससुरे देखावत ना तो कुचा जात, लाते मुक्का मारत होई। सही कहा, तो लागत बा हमरे नंदोइयो से नाय जमल। अरे का बतैबू, तहार ननदिया नारद रह, हम ना जाने बिटिया, ओ घरे तहार शादी करके हम तनिको जान लो कि तहार ननद ऐसा न, यही खूंटा पूजाला ना, ससुरैतिन हो के जौन यहाँ खूंटा पूजले हई, कबो ना कैले होई। एके बात कही? हाँ, कहा। खाना बनाए देई थे ना, एकदम तड़का उड़का मार के, ऐसन जाई करहिया जिभिया निकाल चार हाथ के चाटी जाते हैं। हाँ। कि दलिया फरइयो खत्म होइए, जन चोखवा बचा रहत, उहो गायब होइए। कबो आँखी ना देखले रहलू, नमक भात मार खात रहलू, यहाँ पौलेस त मसक देता भौजाई के हाथे का। तू कोर्स करवाए रहू हमें खाना बनवे के ना, तो अगर बढ़िया बनाए दे तो महक कैसे सूंघ के चली आवत है। आ तहार जेठनिया का कहत हऊ, ना कुछ बोलला? अरे वो हमार दीदी बहुत अच्छी है, जानू। अच्छा, ये हाँ। करिया नाग बन के फंड काढ़ के बैठी बाटे हमन लोग के कपारे पे। ठीक कहलू, उ तो बेचारी खुद ही छोट बा। का बहिनी? अरे दीदी। केकर फोनवा ह? माई रख। के है? तहार माई, ना, हमार माई, हमार माई। टच वाली मोबाइल का दिया दे लहंगन, अत्ते के कहते करहिया चाटे ले रे? हैं? हे दीदी। का दीदी? ये तेरे भैया से बतियाए थे मोबाइल। भैया से का तू करहिया? हमरे भैया से? तू जो करे, ए, भाई काहे ना ढकात रे? ओके हम मान सम्मान सिखावत ही, अब तय अपने मन का ढेर भइली। अरे, अरे, ना, मो दीदी, मो दीदी। अरे दीदी, अरे दीदी, अरे दीदी, घाव लागल मेरे दीदी, अरे दीदी, अरे करिया नागिन, घाव लागल। हाँ, इधर आओ, इधर, इधर, इधर। घाव लागल, नागिन। केकर शिकायत करती रे? अरे, वो चिल्लुआ के माई के। चिल्लुआ के माई के? चिल्लुआ के माई कराई जात रहे के? दीदी, हाँ, कल ये दाल फ्राई करे, कुल चाट के रहे, ना पाए रहे। शिकायत करे उठल, जे उठते नहीं है, तोन्हा लोगन के हम तोरे बाप के कमाई खाती हैं। अरे नहीं, अपने बाप के। त अपने बाप के खाते है। आ ई बता, हाँ। तो, तै तो चार लड़का के मतारी हो गेली, ऊ झोटा खोलते हुआ देखी ता का, तोर देखी ता का, वो खोली ना रे? हैं? नहीं दीदी, नहीं। गुट्टा ना रह सकती। गाँव समाज के लाज लिहाज ना है, बुढ़ाई चल जा, सहूर ना होता। बाटे, बाटे। पहिले माई रहत रहे, इतना रहत रहलू है, हमार डर लाज एकदम से खत्म हो गया का? नहीं, हाँ? है दीदी, लेकिन एक बात के बुरा मत का मानो। बोला? हमने तो ठीक ठाक बा, लेकिन देखा अपन पहिले तोहरा भाई भैया है नहीं घर में। तो का भले? तू एकदम मत मच्छरदानी वाली साड़ी में हमने के देख पेटवो ना देखा। तनको ना लौके के चाहिए, ऐसे बहू रहबे कर, हम तो यहाँ बिटिया है ने। कमीज सिवाय पहिनाए दिए हो। और तो ना लग कमीज का पूरा बोरिका सिवाई। इतना बड़ा बड़ा बाही बार जानी आए, हाथे में इतना बड़ा बड़ा पहिनावा। ये का होता? गुलछर्रा लूटे, हरिया ना, हुआ? कौनो ना देखा था हमने उ तो। कौनो ना देखा था? ओह, नहीं, मोर दीदी, गलती बहुत जल्दी हट, हट। वाह, वाह! आईनी है, ये नहीं। वो उठाथिन माई, वह शिकायत करथिन, ये उठाथिन, ये लखिया जे टंगरिया तोहर तोड़ दे, मारब जवन लात ना, तोहर मुंह फाट जाई। हरामखोर न, चल जल्दी घरे काम कर। फायदा उठावत हिन मतारी मर लेके न लोगन। हाथ धो के बाल्टी छोड़ के बस हुकुम जनावत है। ई नाई कि बाल्टी हम माथ धो के लेके जाई, हमके बदे जोहत है। पता नहीं कौन का माई है, ये बाल्टी ले जाए बदे। ये आइले हुकुम जनावत, या बनौले हमने के नौकरानी, इनके बना के देते, चार थरिया उठावत है, ऊपर से आइले हमने के यहाँ नौकर समझ ले। हमार चलो तो ले अगवा दे, सही में उ गनवा कैसे गावले हा? अरे ननदी नटिनिया पड़ल पिछवा, अरे ननदी नटिनिया पड़ल पिछवा, हम नैहर जाइब ना रहब इहवा, हम नैहर जाइब ना रहब इहवा। ई कुकुरिया हमरे पीछे गया, इतना पड़ल, मगर सचम नैहरे चली, बस दीदी का मुंह देखा थैला। अरे ननदी नटिनिया पड़ल पिछवा, हम नैहर जाइब ना रहब इहवा। का भौजी? का बोल दीदी? का कर तू? कुछ नहीं दीदी, भैया अइली बाल्टी मांजा, नहा के नहीं चल गेलू, हम सोचे प्लास्टिक का। फिर सिंगिंग? गायिका? गायिका बनत हू तू? नहीं दीदी, ना हैं? गावत रहली, उ बाजा। अरे कौने के देखी तका तोने इतना मन तोने बढ़ गया, जहाँ हमार मतारी बाप गुजर गए, कितना तोने बल्लोज होई गइलू, करे? नहीं दीदी। का दीदी? नहीं दीदी, तोहार बहुत अदब करी ला, अइसन बात ना हुआ। अदब करत ही? हम ना गावत रहे, उ बाजा बजा था ओकरे टिंगुआ के घरवा। का रे, हमरा सुनाता है ना है, तोरे सुनात है? जो तू सुनत, उ बाजा बजत रहला। अच्छा, बाजा बजत रहा। हाँ, तो वो हम ऐसे करके देखा लगली कि कहाँ बाजा बजत है। होई गल काम कुल? हाँ दीदी, खाना बन गल, ये आइली, हम सोचे पानी लेके चली, तब तो हम बोलाई खाना खा ले। खाना खाए कै बजत है? कब के हम अपने रूम में बैठे रही, तब से खाना बना था? हमारे घरे सबेरे सबेरे नाश्ता आ जाता, तोने कैसे में एकदम मनबढ़ हो गइल का? हम 2 साल रह गइली, बहुत तोने उछड़े लगल है। ए दीदी के धुआं ना रहा। का ना रहा? गैस ना रहल तो ना। गैस ना रहा, हमसे का घर के मालकिन हम आई ना रे। हम डर के मारे ना गेले कि लगबू मारे। अरे खाना पीना में काहे हम मारब और काहे कुछ कहा तोने हमें कुछ ना काबू, तोने हम दुलारब, हैं? नहीं दीदी, अब कहा, दीदी, ई चीज ना हाँ, हो। दीदी, ई चीज ना हो गई। और कब जल भाई के फोन आए तो कह दे हमें 2000 रुपया दे दिहन। 2000? हाँ, 2000 रुपया, अब 10,000 भेजले रहे, दे देली लड़का के पढ़ाई भी ना, फिर हमें चाहिए। चलो ठीक है, कल 3000 भेज दे दीदी के। हाँ, 3000 चाहे 10,000 का, लेकिन ये से बहुत जल्दी हटे, का कब आप देखत हो, दिमाग अपन सही कर, और ज्यादा नहीं, बहुत ज्यादा नहीं, ऐसे लोला ना पकड़ के ऐसे खून जब खत्म ठीक है, ठीक है दीदी, मुंह तोप ले। हाँ, मुंह तोप। ठीक है। काम कर। चलो दीदी से बताई ले, जितना ही ना मार दुर्गा। का बताई, तनी से my phone आए से जीरो दे ना बतियाए पाए, तब से नगिनिया चली गई फंड फैलाए के, हैं। इतना आज तो होइयो मूड़ पिरात बाटे हमार। अरे, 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 का बलबलाई हो तू? दीदी, हमार बाबू तो मारत रहे। चुप होइया, ए दुल्हन। दुल्हन, हम जब भी जाते हैं, मगर तो झाड़ू से मार देन, तो लाते से मार देन, कभी तो सिंगर बनत है। ई ना चुप रह, तू मुंह बंद कर, खाए के ना चर्बी आई ये बाटे। ठीक है तो दीदी। अब एको कौनो जुगाड़ लगावे के पड़ी। हाँ दीदी लगावा, तू ना करबू तो के लगाई? अब हमने बहुत दूर कर कह दी, अब ना करत देवल जाए। बहुत आज तक कह दिए हैं। हाँ दीदी, कुछ करा, कुछ जुगाड़ तो ही लगाई, तो लगी। बना बनान पावत हैं बेटे, चार के चार थरिया घूरत हैं, एकदम मोटाई गुच्च भए हैं, तकतिया भवत का करबू, हम नहीं पे देखावत हैं, अजमावत हैं। हम कहत हैं ना कि अगर 3-4,000, 10,000 रुपया अगर ना मंगा के देबी, तो लाते मुक्का मार। इनसे पैसा मंगावत है ना भाई, 10,000 भेज दे। कैसे तो? हाँ, हमरे इनसे, तोरे देवरवा से। अच्छा, अब पैसा? अब वही 10,000 भेजले रहे ना, उनका बेटवा उनका पढ़ा तो वहाँ भी लगा देली ना, लग से। अच्छा, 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 ठीक है ना? हाँ। तू शांत रह, रुका, हम फोन लगावत हैं। हाँ दीदी, उनके आदमी के फोन लगा, कुछ दिमाग लगावा। हाँ। घंटी जात है। उठइहे, अबहिये। हेलो। हाँ। अरे जीजा नमस्ते। खुश रहा। और? पहचानत है? हाँ, हाँ। चला अच्छी बात है, जना पहचानत है, एक भी जनी है तो पहचानते ना है। का भयल? अरे एक बात बताई। हाँ बतावा। सुनिए तो पैर से जमीन खसक गई। अरे जवन तहार माई, मतलब तहार मेहरारू है। नहीं हाँ। माई का तूने? कह दी। हाँ, कहते तो हम नई की माई जवन है। जवन नई की मम्मी आए हैं तहार। कौन हमरे नइकी माई आली? अरे, हमार ननदिया। अच्छा, अच्छा। चुप रह जाएगा। ए जीजा हो, हाँ। तू बाहरे मजा मारत है, ओनिए मजा मारत है, कितनी अच्छी बात है ना? हम कैसन? अरे, तू समझबा ना, एकदम बहुचट के बहुचटे रहबा। बता दा, कहता जरे जब बतैबू साफ साफ तब न जानब। अरे, जब इंटर कॉलेजवा में के यरवा रहा, मिल गए बा, मजा मारत हन, खूब जात हन, घूमत हन आर.के. पार्के में। पहिले वाला रहा। हाँ। तू काहे ना साफ साफ? तू का चाहत है कि ये रहा है और नाक कटवावे बियाहे के बादो? नाहीं, वो तो कहानी कि हम जात ही अपने माई के यहाँ, वहाँ केहू हौ ना, हम दोनों भौजी अकेले हैं। लो, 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 बतियावा। ए जीजा। का हो? आके ना, हम छोटकी जनी बोलत हई। हाँ, हम पहचानत हई। हाँ, तो आके लिया जा, नहीं तो फुर्र हो जइहैं, उड़ जइहैं। इतना सोच लग, गुलप्पा, चाउमीन, चाट मस्कत है, ओकरे गाड़ी में बुलेट में बैठ के टहरत है। तू ना नेबुआ नून लेके चटता रह जइबा, जल्दी आवा, लिया जा। तो तू सब का करत हो वहाँ? हम का करते, हम फोन करी, यहाँ मलकाना दिखावत है। ऐसन करा है जीजा, उनकी दीदी के फोन करके हड़का दे, अगर न अइबी तो हम दूसर बियाह करब। और वो लाते गोड़े न रोत के भाग के गई तो कहला का। ठीक है, ठीक है। है ना? हाँ। हाँ, अब हम फोन करत हई। तुरंत फोन लगावा, जितना ये ना, ये अरवा के साथे घूमत है ना, पुरनका अरवा का भुला जा, बताए मत कि हमने कहले। ठीक है जीजा? ठीक, ठीक। बताए मत जीजा। नाही, ना बताइब ना। ठीक। अब दीदी दिमाग लगा लेली। अरे खुश मत होवा, कवन चलावे के तनी साड़नी ऐसा हमन लोग के बाद कहे अपने भतरो के सुलगाए देता। भतरा के का सुलगाई से तूने दूसर बियाह, हमरा सौता ना होता, केहू भी कौनो मेरा भगियन ले लू करी, चल गुजरी की यहाँ रही है। इतना खुश मत होवा, उ तो अबहीं समय बताई रानी मोरी। हमें तो नाई विश्वास, हम हो कहीं नहीं, कहीं नहीं बारह सौ बारह ने। तोहू के दीदी? आई हो माई, हम तो सोचे हमारा दुर्घट करता। का कह रहा? आई हो माई, यार दीदी फूट गए है, देखा खून बहत। हम ना देखे। अपन डर के मारी लगी है ना बताए कि तू हंसबो। काहे हंसब? काहे हंसब बहिनी? चला, अच्छा, ठीक बाटे। चला। चली, दिन भर बैठल बैठल एकदम जीव न कुआ जाता, कुछ न कुछ कइ ले, ओन्ने दुनो मिला काम धंधा करत होइहैं। तनी देखी, वो दिनवा ओकरे गए लाली गाना गावे वाली है, ओकरे हमरे सहेलिया के लड़का वाला गाना गाए के आला, कुल कहानी है कि उ गाना याद कइ ले रहे, यादो ना है। रुका, अच्छा, कैसे रहा है? हाँ, जामुन त हा हमरे पिछवा। मोरे पिछवरवा जामुनिया के पेड़वा, मोरे पिछवरवा जामुनिया के पेड़वा, ओ पे बोले कोयलिया हो कूकू, ओ पे बोले कोयलिया हो कूकू। सास बोली बोले। अरे कैसे राजा जी भाई फोन करतन हमारा आदमी। हेलो। हेलो। हाँ बिटिया पापा। हाँ। का हो? का हो, अइबू, अइबू ना का? अइबू, अइबू ना? हाँ। अब बहिनी, अब दुइया साल भर, 3 साल और रहली, रहता का? लड़कन उड़कन तो वहीं हमर माई तोहार देखत ही, अम्मा देखत ही ने। अच्छा, वहीं रहा के बिचारे, इहाँ का होई? ये का, कैसन टेढ़े बोलत है, आवा? हाँ, 2 साल रहलू है, वहीं का 2-3 साल और रहा। हमार का बोल जाला कि भौजैया, भौजैया हमार ना एक मिली भूसा घर में जाने डेराले ओराले पूजवा बड़की। ते वाले काली रही, जानत है, माई हौ नाही। तू अइबू कि ना अइबू, साफ साफ ही बतावा। अइबू कि ना अइबू, काहे तू ऐसे टेढ़ बोलत है बिटिया पापा, कैसे एकदम ऐसे ना बतिया तो कैसे तोहर जबनिया लड़बड़ लड़बड़ चलत हियो? तू हम जौन पूछत ही उ बतावा बस। काहे नहीं आई? कब अइबू? कब अइबू? हाँ। 2 साल बाद। तब तू वहीं रहा तब, ठीक हो? वहीं रहबू? कैसन वहीं रहबू? अरे नाहीं, ढेर दिन कैसे रहब? थोड़ा सा लाली भतीजवा उतीजवा की याद आवत रहा है। और भैया वही काले वाली पैसा वैसा भी ना। अरे हम जौन पूछत उ बताओ, अइबी कि ना अइबी? अरे ई कैसन आज अजीब ढंग के बोलत है ना, कबो ऐसे बोलत ना रहने। आइब हो, काहे चिंता कब अइबी? कब अइबी? हाँ। का एकदम पेन्हायल है, का आइब नहीं, नहीं, नहीं तो बताओ, नहीं तो फिर हम दूसर जुगाड़ लगाई। कैसन जुगाड़ हुआ बिटुआ पापा? जब तक ना आइबी भाई, तो हमहू कौनो जुगाड़ लगाओ खोई ने। कौन जुगाड़? तू घरा बैठल करत है, बिजनेस उजनेस करे जात है का बिटुआ पापा? पैसा मजा कमाए बिजनेस करे। हाँ, हाँ, पहले सुन। का? जब तक अपने भैया के यहाँ रहबी, तो हमहू चलत ही दूसर बियाह करब, और का? दूसर बियाह करे जात है? हाँ। ना, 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 कैसे बियाह कर जात है यार? दूसर बियाह कर जात, तोर दिमाग सही है? हमरे रहते, हमरे जीते तू बियाह करबा बिटू पापा? काहे ना करब? हाँ। जब तक अपने भैया के यहाँ आई, तो हमहू का करब फिर? अरे, का करबा तू? हाँ। ई कौनो बात ना भइले, समझला? बियाह एक बात ना भइले। बियाह करे उठले तू, तोरे समझ में आवत होगा, गाँव के लाज लिहाज है तुम्हें? हैं? तब तक आज के आज गाड़ी पकड़ के आओ, नहीं तो हम बिहान बियाह कर लेब। अरे, अगर बियाह कर लिया, सवत आ जाए तो हमार कत्तो ठिकाना ना लगे। एतनी पहाड़ गड़िया ना मिली, ए मक्खन चू, गाड़ी वाड़ी ना जात है ने? अरे ममवा कहि दे ना जाथिया, हाँ जाथिया करथे। हाँ बिटुआ पापा, का करी हम? तब तो आओ, नहीं तो फिर समझ ले, फिर अपन वहीं अपने माई बाबू के यहाँ, अपने भैया के यहाँ रहो। अच्छा चलो ठीक, हम निकलत ही। हाँ। आज उमर में हमार घर और उजर जाई, भौजइया तो तनी रात डर देवार के रखत रहले, डेरात रहनी हमें। आ जादे ऊपर पड़ जाए, नैहर अपन ससुराल बनल रही तो बहुत रही। पहले जाई भौजी से कह दी, "भौजी, मैं 2000 रुपया दे दे, तनी जाती कि हमार बूढ़ा बीमार है।" ऐसे कहीं कहब नहीं, नहीं, अगर जान जाए ना, उन्हें बड़ा मजा लिया। ए भौजी! को दीदी? हाँ, बोला। लगा तो हमने के दिमागवा फेल होई का जो लगौले है ना। अरे कुछ ना है, भगवान अब देख खुशखबरी देंगे हमने के। कुछ तो ना, 2 घंटा हो गए, कुछ तो 2 घंटा कुछ ना, तो मूड़ दबाओ बे, इतना बढ़िया चाल कर ले है ना, खेले है या। वो तो कहत है। आज उनका छठी के दूध याद आई है। का जानी, अब ये हमके तो नहीं लगा था कुछ। अगर भगवान हमने सुन लिया ना, तो भौजी। लड्डू चढ़ावा का दीदी? अरे, कैसे दीदी? आ? का गोड़ का भे? का बा भौजी? कुछ ना। ए दीदी, कैसन जात हो? चल दीदी, तो घरवा सूर हो जाए, नीक ना लगे। काहे इतना जल्दी जात हो? ये जात बा रानी मोरी, दाहो दीदी बैग रखा इधर। हाँ, अरे ना आई है भौजी। जाए दे, तो का जइबू दीदी? बाजारे जात है। बाजारे ना जाती। हाँ। बाजारे ना जाती, तनी बिट्टुआ के तनी तबियत खराब है, वो जाए खबर। ओ, एक काम करा, हाँ। बिट्टू की ही बुलाए ला, हम दवाई वाई जीजा के दल के चली आओ। ए छोटकी, मुड़वा तोप ले, हम तो बुलाई दे दीदी। अरे का कही कि अरे उधर विपद पड़ल है, इन्हने उसे हम का कही। अब बताई ने, हाँ। क्या थी बिट्टुआ के तनी तबियत, सर्दी जुकाम जैसे सीजनी अथवा चलत है ना बुखार। कौनो दिक्कत ना दीदी, टेंशन मत ले। देखा मुड़वा उड़वा तोपे है, खनवा बना है, बोलाए ला बिट्टू की ही, हम ना ले चलब एडमिट कर दे। नहीं, नहीं, रहा दे, कौनो एडमिट करे के, बूढ़ा गाना है कैसन, कैसन बाबा, बाबा करे? ना, ना, ना। कहा थी कि बूढ़ा गाना चली अब, सुना, हमरो से जाए के ना मन कर, 2 साल और रह। बस जा दीदी, जा, अरे, तो ना जाए सही में। हाँ। 3 साल ही रह। तनी बतिया, हम ना जाए, ठीक रह। ज्यादा मत कहा, सही में रुक जाए तो गोटइया घोट दे। से बात है। एकर सौतन सोची आई ना। ए बाबूजी, बहुत मया आवत है, कैसे का करी? बात जा दीदी। बाबूजी। अरे, रहा दे बाबूजी से रोवे के। हाँ, फालतू नखरा जा, रोवा मत, जा। डंडा लेके ना पिटबू, जा अपने नैहरे जात हऊ। ई का ठेकान लग गए बोला, पकड़ा, जा। जा जीजा, कम से कम बुलावत है, जा, चल जा दीदी, जा, चल जा। जीजा बुलावत है कि बच्ची की तबीयत खराब है। ऐसे मत को जान जाई। अरे, कहली ना तो कि बहुत मया आई भौजी तुन्हा लोगन के। अरे दीदी, बहुत याद आई। चली आओ। एक घंटा में? हाँ। जाए दीदी, भौजी। हाँ, हाँ, हाँ। खुशी रहा। अरे हाँ, खुश रहा, खुश रहा। बहुत याद आई। हमहू के याद आई, हम जा कैसे? अरे घर लूटे रहा कहीं लोग। गए। अरे। अब हमने झोटा खोल के रही, चाहे फोटा खोल के, मजा अरे दीदी, दिमाग का पहले लगा दो, अब चला, चला, पहले हमने अब आराम से खोल के तो जिंदगी जी ले। अरे भाई, नीचे से सांस ले बजा। कमरिया करेला पलाप लाली पाप। कमरिया करेला पलाप लाली टाप लागेलू। का भेले? कुछ नहीं दीदी। आज बर्थडे रहा पड़ोसन के, तब हम प्रेस्टिक करते हैं। प्रेस्टिक करते कैसे लाग जाई? अच्छा। हाँ। कैसन बड़ा चेहरा खिलल खिलल आ। कुछ नहीं दीदी, आई गई होगा। आए ना, आगे कुछ भुला गया। अच्छा, अच्छा, जा, जा, जा। अरे बहनी, हमार जी ले धक्का से कह देस रानी मोरी कि अब फिर से आई जब रहा है दीदी। वो हम सोचे रहे। बाबा ताची आ रहे हो तनी। नहीं, दस ताची आ रहे। अरे राम रे, ऐसा ना ना भगवान। आई, सूटवा ही भुला गया। अच्छा। और जा तू भौजी ना, अच्छे से रहो। जा, अच्छे से ट्रक उरक पकड़ लू। जा, भगवान करे, जाता रहा, बहुत मत रहा, दोबारा आइबो मत करा, कब भैया ऐसा ना, ना कोई के ना चाहिए। जो घर में एक के बात बताई। हाँ। ननद भले रही, लेकिन नीके बिदा हमन लोग के डांटत रही जानू। केहू अड़ोसी पड़ोसी के देखा, सबकर देवरान जेठान में झूठा झूठी, हमन लोग में कभो ना भय। हमन लोग के अलगे भले रखिन, लेकिन समझाए के रखिन है, गुण सहूर सिखाए रही। बतिया सही है, कोनो बड़ रहनी ना, सास का दर्जा देत रहनी जैसे। भगवान करे ऐसा ननद सबके दे, लेकिन हमन लोग चाल खेल दिए जाए दे। जब हमन लोग के सास ससुर ना रहे ना, नहीं हमन लोग के सास ससुर रही। हाँ, छोड़ा जाए दे। ना? हाँ, जाए दे दीदी, यही बहाने जीजा साथ में दीदी 2-4 महीना रहिए, फिर ये खुद ही लुगाई उठा के लेके। लेकिन दीदी हमार थोड़ के गलत करत रही, इतना पहरा ना लगावे के चाही। तो इतना गर्मी सर्मी पड़ रही कि 10-10 मीटर साड़ी लपेटा, हे लपेटा, हऊ लपेटा, ये तो गलत करत रही। अच्छा, ये बतावा, हमने कैसे करते? अपना पेट खोल के दिखावा, फिर नैहरे में तो सब भाई बाप अरे, उनका फैशन है। फैशन। जाना, उनका फैशन हमने पागल है जा। अरे जाए, अतका तू पेट देखाइबू बहिनी, जे जैसन आए रहा तो सब दिन को वैसन करे चाही जानू। चला जाए तो दीदी, अब बस हटावा, कैसो कैली न, बस हम बहुत खुशी ला, तो अगर तकलीफ हो तो जाके रोवा बैठ के बोला। अरे नाही, तकलीफ ना आए बाटे, लेकिन रहिन घरा में तनी भरा भरा लागत बस है। सारा से दे बहाने दू पिटना तो देत रहनी ना। अरे उनकर पिटना प्रसाद के जैसे रहा बहिनी, बड़ ननद बड़ भाई भौजाई के सुनो, समान। तोके कम देत रहनी, हमके ज्यादा देत रहनी, बा, उन गई नहीं, हम खुश है, तू भले से नाराज हो। अच्छा, ज्यादा उन गई, चला ना, अब पनीर बनाओ, पूड़ी और चावल बासमती बनाओ, तड़का मार के। चला। आज उनके कइले का पार्टी। सही में? हाँ। एक के काम बताई? हाँ, बताओ। वही में फिर अड़हुल लेते हो तो हमार काम हो जाए। किसी मंगाई, सब जाने दे का कही। अरे वो टॉनिक रहा तो खराब चीज थोड़ी बा। अरे हमके का बता, हम सोचे 75 वाला। डर रानी मोरी 75 ना, ओमन, मतलब फ्रूट मिक्स जूस रहा थे। ओका पीबू ना एकदम गलवा लाल लाल टमाटर जैसे। हमार हो जाई ना? डर रानी मोरी, तू तो अपना ही चक्कर में राज होटा। तो यही तो कहत हूँ। ए दीदी, रुका।